परिवार है, तुम्हारी इज्जत करता है, छोला के नाईं गरमान जाता है जवन ने। अब है चाउमीन का रायता बने, कैसे पीस पिवा दे लड़कियन पी जाई। अरे राम हो, बिहनिया तो बड़ी गजब ही आई बे यार हमार। लेकिन ई बिचवा बिचवा में इतना पाती कहाँ से आई गवा? लागत है हमका हल्के में लेते हैं, देखें बस हल्का ही, लेकिन अंदर है ना खोजा नहीं। इनकरी मैया गोड़ धरे, चाप का आज हम पूरा खा पाती इनकर खेते में फेंक देई थी। उसर न हो जाए तो बताई हमार। ए भैया, ए, आपन दई दे। का हो? जौन बड़ा बड़ा होत है, जौन भौजी करत लइके रतिये के। तोहरा चप्पल बहाना, मारा बीसन चप्पल बहाना, नशा उतर गया। ई का हुआ बे बड़ा बड़ा होत है? अरे उहाई जौन इतना बड़ा होत है, भौजी लइके इसे इसे करत है। तो जाबे कि नहीं ऐसे? दे दे नहीं तू। दिमाग हमारा डिस्टर्ब ना कर। अरे झाड़ूया यार, गरमात है। झाड़ू उड़ू हमके को नहीं दे। नहीं देबे? नहीं, ऐसे नहीं दे। तू का ससुर कहूँ गवर्नर रहा का, जौन तोहे दे दे? का करबे रे झाड़ू? काम है तब मांगे आई। कौन काम है बताओ? बनवारी जानत है? हाँ। ओ ससुर कितना हरामी है, हमरे खेते में पूरा पाती फेंक देहन बेहनौरे में। अब का करी बताओ तुही? उहे हमरे घरे वो झाड़ू मांगे ससुर, 25-30 रुपये झाड़ू आवत है। झाड़ू देइत ना, इतनी बड़ी जौन जीभ लेके आई है ना, वही की इज्जत करता ही। अब एक बात सुन ले, अब जैसे झाड़ू देत ही वैसे रहे चाहे, अगर उनमें से एको सीका कम है फिर जाना तू। चाहे देत ही, इतना मोट झाड़ू बा हमार। अगर इनमें से एको सीका कम है तो ये झाड़ू तोहरे गलिए में डाल देता हूँ, जान ले है। ससुर के झाड़ू देता है, मजाक करता है। का मजाक रे? 20 घरे दुआरे ससुर झाड़ू नहीं लगाते हैं। नहीं ला देते हैं। घरे झाड़ू नहीं लगत, कब हो जाता है खेत में झाड़ू लगावे। चूतिया सा। का करबे? का करबे का? ले जाओ ये एक नहीं रहते। न ले जात करबे का? न ले जाबे ना, तू उतारब जूता, वहाँ 20 जूता गाड़ी मारा। यहाँ तो है ससुर। का है? का हुआ है? जूता पहने है ससुर के, जूता खरीदे का औकात ही नहीं बे, मरबे जूता लाए। ओका सारे जूता से मारे के रहे ना, जूता खरीद के ले आओ तब मारे। ये जूता खरीद ले। ससुर के कहीं दे पछोर के। वाह, भगाई न जाने बेटवा संग बजा। जाते एक नहीं रहते। जाते किस गरमात है? जल्दी लेके आए। झुमर बैठे रहे। ये देखा हो, ई बे ससुर झाड़ू मांग के लइ आएन है। इनके खेते में ससुर पाती है, इनकर खेत सोना है। हमारी काका खेतवा में करता है, वैसे यहीं चपही न तुहू चला जाए बस ससुर। भाग चला भौजाई देवा धक्का मारते। अरे काका! भौजाई ए काका! धक्का मारते। ए! आलू भाटा के तरकारी। ए काका! का करता है यहाँ तू? अबे गाना बनवत ही टोक दे आई बीच तो के। यहाँ गाना मस्त है। विवेको कुल अपने खेते के पाती तोहरे खेते में कह दे। अरे बढ़िया बा यार, खादी काम पे आए खेतों में कह दिया तो बस। तू का लकड़ी लगावता है यार पर? तोहका तबे नीक लागत है, अबे तू जब बिगड़िए डूबे, हाँ। तब सही से उबे नहीं करे। हम का काहे बताई देते, जा चाहे जिन जा। काहे ना आए बे, लकड़ी लगावे मैंने तेरी मैया के जा हो यार, झगड़ा लगावे, जा, जा, जा। जा, जा। ए भैया, जा, ए भैया, यहाँ आओ। के गुस्सा जब का बतिया बतावा? अरे वो अपने खेतवा में पतिया तोहरे खेतवा में कुल डाल देबे। मने हमरे बहनौरुआ में? और का के मैं कहत ही? अरे का कहत लगा? मैया के हार गुहार कराए, कहाँ बाटे लोग? ये कहते सुनते ही नहीं है तू। रुका, रुका, रुका। अरे हम ना रुका। रुका, उनका जाए बताई सर के। इसे पतिया में खेतवा में डालता है ना, चाप दे मनऊ के लगे इनकी मैया के जय हो, रुक जा बताई। अरे दहिया टूट गई बलम के अकवारी में। अबे, ए, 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 भोसड़ी के। का है? करे हमरे खेतों में काहे कुल पत्ती डाले अपने खेतों से? ये कहे से? बाहर गुजरो कहे ना, बिहार बाहर हो जाबे। ए, देखा, झूठ है महाराज जी। का झूठ है? तेरी मैया का अंड मर जी, बोलवा हमसे बता दे। ए, देखा, गरियावा जी। काहे हमरे खेते में पाती मुँहे में जबान लगाइल अपने। हम सुने खुदे जो ना है। कवन कहा है, केकरे मुँहे सुने है? ओकरे पेटे में कोपी बा जाई। सुन भोसड़ी के अंड मर जी बोल। हम सुने हैं अपने खेते में पाती, हमरे खेते में कुल डाल के हमारे बहना खराब कर दिया। तेरी, ये नहीं अनबन बोलवा, बता तो हम। ये देखा, बड़वार है, तुम्हारी इज्जत करता है, छोला के नहीं गरमान जाता है जवन ने। अब है चाउमीन कराता बने, कैसे पीस पिवा दे, लड़कियन पी जाएगी। पी जाई भोसड़ी के, अपने खेतों पतिया, हमें खेतों कहाँ डाले हैं? हम डाले हैं। तो तब ये सुना मन बस। अरे वो कहे, कहाँ डाले रे? कहाँ डाले भोसड़ी वाले? ये सड़ुइया के देखा, झाड़ू छुए का औकात ना कि ऐसी पूछ झाड़ू छुआ। तो झाड़ू मत छुआ। लेकिन तो बताओ, है, तोर बहनऊ रहा है, हमार बहनऊ ना हो, बुझलो? हम ना बिहान डालब। आ दूसरे कहे पुछड़ा जिन करा, जैसे मुर्गी इनकी ना ऐसे टन टन उछड़ा था ने। टन टन का बुझरब डाल दी। पतिया हमरे खेत हम डाल दे काहे मारे? बोले, कौन कहे? आए ठीक भोसड़ी वाले, जब गाड़ी जिन दे, ये बताए। कहाँ बुझे सराउ तो कहाँ? चल ते खेत देख ले। तब बताए बुझरब पे जो मुर्गी सही था ना। वो सही ये के। भाई ने टर, टर, हाँ, टर, टर, खिने रहो काहे? कहाँ डाले रे? कहाँ डाले रे? देखे रहा। इस नंबर में, इस नंबर में। हे। वो चिल्ला रहा तो का ना? वो खड़ा कर। जी भाई। ऐसे, ऐसे, चल। चल बे। चल पाती, चल बे, चल। चल, मेरे खेत में। चल बे, चल। बड़ा है, इस इज्जत कर दे, तू मारबे हमें। काहे डाले पाती बताओ? काहे? के कहे से? झाड़ू लेके आ पहले मैं खेत के। पहले बतावा, के कहे से? हाँ? चप्पल एक कसम खा। हमका राजा बाबू कहे ना, लेकिन तय बताओ सारे, हमरे खेत में पाती डाले कि ना? बताओ, ठीक बताओ ते। हम ना डाले भाई। ना, राजा बाबू कहेन। राजा बाबू ने हाँ। झूठे लूकी लगावत हैं उनकर ने। खूंटा उपाड़ लेबा सरऊ तू। यह के बाद लेकिन एक बात सुन ले, आज के बाद चाहे जवन के है, हमरे खेत में अगर सारे पाती के है ना, तोरे खेत में पाती, खड़ी में डाल दे। पाती ना डाले, सारे चुप लूकी खूब लगाए हैं राजा बाबू ने। झाड़ू दे दे हैं, लूकी लगाई ही। अबे ले, ससुर का भीतर कपाट खोल दी। तो यार, हे राजा बाबू, जब तोहार झाड़ू ना देख रहा है, तो का करे कि झाड़ू दे है, झूठे लूकी लगावे बरे? लूकी लगावे बरे काहे ना है? तू अपने खेते में को पाती फेंका था, उनके खेते में। तू के ई डोला मुड़ो फोड़ दिए भाई। बिहान अगर हम ना जाए बताओ, काहे ना जाए बताओ, बिहान अगर थाना पुलिस हो जाए, तो ये हमार झाड़ू जाए थाने। ससुर के तोहार झाड़ू जाए थाने। तू देखे है? नहीं, तू देखे है? हम देखे तब गए बताए, काहे ना बताई, काहे ना बताई, बताओ, काहे ना बताई? बिहान ससुर अगर थाना पुलिस आए जाए तो हमार झाड़ू जाए थाने। ये झाड़ू जाए थाने। ये चप्पलवा देखा था ना, 89 नंबर का, छपे 89। अगर रही जा रहा का उतारब चप्पल, वहाँ बीस चप्पल मारब। जब ना देख रहा ना देव करबे। देखा हो, का हो? हमार झाड़ू ये है, इतनी मोट रही, अलिया यहाँ इतना। कौन साबुत बारे? कौन साबुत है ससुर, संदीप पिक्चर जा देखता ना, कैमरा में बनावता है। का कैमरा में? एका झाड़ू हम ना लेबे, का मान कितने मोटे है, हे, ऐसे कह दे रहा झाड़ू। नाप सारे नाप, नाप सारे नाप। चूतिया बनोबे तै हमका? झाड़ू ससुर हम खरीदे, देहे तो का हम तै हमका सिखोबे? ज्यादा 13-22। का 13-22? देखा? का 13-22? ई तो कौन हाँ? ससुर के तोहर हम बुढ़वा और ये भाई। ऐसे मार सारे ने टूट जाए, बताई देता ही। आ यहाँ ससुर झाड़ू। चला जाए सारे। सारे जा भैया, के झगड़ा करता से? का है रे? के झगड़ा करता है? झगड़ा का करता है यार? झाड़ू मांग के लाई रहा सारे इतना। अच्छा बताओ, झाड़ू, झाड़ू इतना मोट रहे, बाहर ले ही है। अच्छा, पहली बार नाम से इतने मोट झाड़ू। 270 रुपये का हम इतना खरीद के लाई आए रहे। अच्छा, हाँ। हम कहे वही तीन चार झाड़ू करब। हाँ। जौने दिन लेके आए, वही दिन पहुँच गए। हमका पूरा तो लगाए तो आज चाहत रहा ना पतरवा रहे इनका। काहे इकट्ठा दे जा कुल इनका तू? अरे ते यार, अच्छा, ही बतावा, झाड़ू ले खेते क्या गया नहीं बोला, तू बोला हो। अरे, झाड़ू है हमार सारे, लइया ही हम, तो ससुर पक्ष घींचत है। पक्ष ना घींचत है, न्याय बोलता है, न्याय की मोट झाड़ू होता है। जवन सही है, भाई बतावा तो। हाँ, हाँ, सही है। पूरे गांव के जितना है ना, हाँ। सब सारे हमारे खिलाफ आवे चाहत हैं। हाँ। समझे? ऐसे है, ये है सारे। तोहार ससुर दादा बेईमान, तोहार बाप बेईमान, इनकर ससुर बाबू बेईमान। और यहाँ हमारे बाबू देखे है तू? नहीं, अरे जाता है कि नहीं तो हने से? आज के बाद ससुर अगर दुआरे दिखाई दिया कौनो सामान मांगे, एक एक जने के पकड़ के काटे। का तू बेईमान खिए चला मांगे यार? हमरे खियाल इतनी मोट झाड़ू दे। भाग, भाग, भाग। मारे कोशिश जिन करे। मारे रे? का मारे, मारे के? तू? भागे तक नहीं ऐसे। अरे जा, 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 जा। इनका चाप दे, मार की गाड़ी घेर जा, हाँ, जा सारे के। तू एकरे बेईमान की कागर चला मांगे तू? काहे? का, का हमरे खियाए होता, इतनी मोट तो झाड़ू दे। अबे तो करे सामने में कहा इतनी मोट झाड़ू होबे नहीं करता है। अरे हमें दादा के जमाना का है ना। अच्छा। और दे थोड़ी सब अपने कब्बे चुक गो छिनारी मार के दे ना हम। अच्छा, अच्छा। और का?